का चला हो, अब होइ गए, सुबह कोर्ट कचहरी करे। जा। हाँ, जात भाई। हाँ, जा, जा। अरे यार, तू का समझा था? जा, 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 जा। ये घरे मालिक के है यार, ना समझ पावत है हम। काहे बात? बस, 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 इनका का बोल, बोल, इनका ये जान ले, इनका बोल, बोल कर। अरे साफ साफ बतावा, विदा करबू कि ना करबू? विदा नहीं करब, लेकिन ये झूठ बोला छोड़ दे, वही दिन विदाई कइ देब। सुना, मेहरारू का बतला, शांति बतला, मेहरारू का बतला। अबे तक तो कहा हम मलिके ना आए ना। My God. बैठा माई, का होता है? का होई? आटा वाटा सान के धरे आवत ही। अपना ना सानेन, साने नाही, नाही सानेन। कहन हमसे गील होइ जात है। हाँ। हाँ, पानी डाइके गील कर देइहैं, आ ओकर मोरिया आवे का, जैसे सान है, तब रोटी बढ़िया होत है। अब पानी डाइके नी, गोहराइ के नी, पैथन लगाइ के धर दे। तू रोटी हमसे कटत है। हाल ये का बताई अब हम, हम तो न यहर को होत ही, न वहर को होत ही, समझू? ई है चाहे जवन करावे। एक गलती की वजह से आज जौन ते देख लिया, ई हाल भया है। तो ये इनके की ना गलतियों तो न चाही, फरुहा के बेंट उचार के मारे न बेटवा। रोकत, रोकत। हाल ये है। अरे राम हो। आई। माई। का भाई? माई। अरे। का भा? बिच्छी मारस का? बिच्छी ना मारिस। हाँ। रोटी जौन आटा चूल्हा में डारे, फूली से दही घात पकड़े, घुसुरी अंगुरी देखा था। अरे तू ये सब लायक जन्मे। राम हो। आई। हाँ। कब आई, आई करती है, हम तेल लगाए ले जाए के। वैसे आटा सान के छपका ले जुड़ा अरे जाए। लड़किया थोड़ी यही जौन चपका ले भाई। ओए सगियान है तो और डाल दे चूल्हो में। देखा था कितना बरत यहाँ अंगुरी। बरत गया है, हिम जाए कु लगा लिया। अरे हम का कही, ई सब तोहार कर दसना है, जौन कहे आओ का के भोगे। कबो जानत न रहो बे कैसे रोटी बनत, कैसे खाना बनत है। आ तू ना जानते, निर्गुनाहन, गुनाहन, चार गोदाहन, उही के फला। निर्गुनाहन? चार गोदाहन। अच्छा, हाँ तो और का? हाँ। उही के फला पावत हाँ। ए माई, माई रे। माई, माई जिन कर। जा कहती और रोटिया सेंक। हाँ, यही बरे तू लगा रहा है, ओढ़र खा के आए हैं कि माई बनाई है, इन्हन हमका भूज ले। अरे जैसे तू ये रोटी बनाए, वैसे तो ये हो गया। चल जा, चल लिया ऐसे। कहाँ चला जाई? कतौ ना जात पाई दिन। पाई दिन ऐसे हम जरा ही जो ना जले नमक छिन जिल के बाबू तो को बताते ही हम। हम जाब ना कतौ। हाँ। हम कतौ ना जाबे यानी। हमका मार नहीं खाए के है। अबे वैसे जरा ही और मार ना खावे। उ बुढ़ौना थार खोइसट है। का कही? अरे बहुत लंठ है। अरे हमेशा मराइन के बात करत रहत है। जब जितनी देर रहे मराइन के बात करत रहन है। हम जाब न चाहे जो हो जाए। एक काम करा। तू ही जा। सुना पहले हमार बात, ही जिन करा यार, दिमाग खराब हमार। एक काम कर, चल आज हमहू फैसला कई के आऊ। फैसला जा करे आओ। भाई, जाब नहीं तहू तो चल का साथ। इतना मार खाए के शौक है बाबू, तू जा। अरे इतना दम ना न होई के 20 दांत तू गया, एक मारा तो का पठाए, हम गए, गलती माने, सब कुछ गए। जब इतने न बाबी होए ना, तो ठीक है, कौनो बात ना, न ऊ अपन देख लेंगे, हम ऊ अपन देख ले। चल जा कपड़ा पहिर के चल, तो बताई आज, आज जौन होए फैसला कई जाऊ। इतना ना हुआ है यार, ठीक है, होई गई गलती, मानता ही, मार देहा गलती केहा, तू जाए हुआ गलती माना, सब कुछ केहा, तबो जौन ते उनका सब माने के ना हुआ है। बाबू, हम हाथ जोड़ गलती माने हैं, तबो नहीं माने, हम जाबो अपना, तो का जाए को, तू जा। तू चला, हम चलता ही साथे, तनी हिम्मत ना है उनका कि जौन ते हुआ दुगरवा मार देंगे, या जौन करे को, अगर विदाई कह दें तो ठीक है, ना कह दें तो इस कह दे, जा तोका जौन केस कोर्ट कचहरी करे को होए, कइ लिया, हम अउ देख लेत ही और देखब उन हमरे रहते रहते वो का कइ लेत हैं। चल, कपड़ा पहन। नहीं, हम ना जा बाबू। चल, नहीं तो मारब जौन तमाचा तो भाई। कैसा चली गाड़ियों तो नहीं ना। चल, टेम्पू चल। हाँ, साइकिल से हम ना जाबे। टेम्पू चल। हाँ, तई जरा ही। आया उब्या का झुलनी तारकी पहिरे लाग्या का? चला जैसे पहिरे हुआ। पिराता है। का जानी का लड़किवन की ना ही, ही, ही झटकत हा, हियात हा। अब भाई तोहरे बाबत तो पता लागत। एक दिन रोटी बनत पता लागे। काहे के बनाई रोटी एक दिन हो? काहे के बनाई? जैसे कहे आओ, वैसे तू भोगा। भोगत तो और कैसे भोगी? देखा था, झलका पड़ता है। झलका ना पड़े, बाफ आ लाग गया, आगी से ज्यादा बाफी उ होत है। कैसा चलबे? हियाँ चलता है पैदल, सड़किया से पकड़ब टेम्पू, और कैसे चलब्या? अगर हुआँ दइहे गाड़ी घोड़ा तो ठीक है, न दइहे तो कौनो बात ही ना है ना। तब तो फिर आगे केस बढ़े। अब हम इनका दिखाउब, काहे से यही के मारा हम आपन गलती ना छोड़े ही, हमहू गए है, गलती माने, सब कुछ कीन, नाही टेर्राई गएन है, आ तुहू गया। अब बुढ़ऊ ज्यादा बोले लाग। हाँ। बुढ़ऊ ज्यादा बोली ना, उठा के बताओ। हाँ, तो उहे लबर लबर जिन के, हाँ, समझ गया कि ना दूसरे गांव चल के पता लाग, गांव वाले जुट गए तो दूसरे गांव मार ना कीन जात। ना, बहुत ज्यादा बोलत हैं। बोला ही देना, कतो आए मौका ना, तब बताऊ उनका, हम जानित उनका। चलो। माई आवत बाटी। बता दे माई के। हाँ, उहे कहत है ना। माई, बन गए? हाँ, दो चार रोटी रही है, बनाए है और बनाए रहा है। हाँ। हाँ। अब बने लाग रोटियन सी? बना था टेढ़ बांको, लटवा कम सानत बनत है। जितना बनत उतना बनाई भाई। जात ही हम फिर से। तो दू दू कवर खा लिया तो जा आन के दुआरे हुआ तो है जिन जा। नहीं, अब वहीं खाब ना, अब इनका हाथ जर गया है। जात ही उनका आखिरी बार बताए देब। देखा, एक दाँ हमहू गए, येहू गएन कि भाई गलती मानेन, चला ठीक आ, मानत ही गलती इनके बा, लेकिन अब एक है माने। का कहे? गलती? हाँ, तो है बा। कौन गलती है बतावा? कौन गलती है? काहे के मारे हा? ना गलती उलती ना, नेका जिन कहबो जिन करा गलती है। देखू। क्यों से? हाँ। जौन बात हम कहे ही, उहे हम कहा फिर से। गलती उलती ना करे। जिन ई कहा कि हम ना मारे रहे हैं, छटक हम बताऊ दे, वही दिन ना मारे रहे, छटक सुना, सुना। हाँ। ओनहू के चाही। मेहरारू मन से धुम होत जात रहत है। एक हम उनसे एक सवाल उनसे पूछब बुढ़ऊ बस। रुक। हमरे अंदर आ पूछब उहे। सबसे होत है, सास पतोह से होत है, देवरानी जेठानी से होत है, मेहरारू मनसेधू से होत है। इतना खात रही, पहिरत रही, अपने मन कर रही है, तो ओनहू के अब उहे समझान आए कि खात रहे, दूध भात चरावत रहे, गैया नौकरी के साध लाख भीख दे मैया। तो मैया से भीख मांगी। भीख मांगी है मैया से। हाँ, तो हमहू आज ही अब तालुक अपने के गलती निसात है, अब ओनहू के कहत है। सुना माई, उहे जात ही उनका, अब हुआँ तू जिन, जैसे हम बतला दिया, मैं मार देब एक तमाचा उहीं। तुझे लिया चला, दुइ शब्द उनसे पूछा। हाँ, का पूछबे? अबहिने बताए तही। हाँ, सास के कैसी बात कर? हाँ, वो सब और सुना, हमसे काहे हंस के ना बोलू कब हम तोहार पतिदेव रहे, हमसे हंस के बोलतू, चाहे एक टाइम एक रोटी कम देतू, तू खाई, लेकिन तू हंस के बोलत रहू, काहे? चला, चला, उहीं जौन होई। चला। जात ही माई, आओ तो खाबो। चला, आवा। जल्दी लौटब। वह हाल ये है। रहो, रहो। क्या? तो यहीं आज निमिये करे। मिला पहले नहीं से। जय राम। ये अच्छा। जय राम। जय राम, जय राम। आओ बैठा। और कैसे आज एक एटीएम? का करी, कहाँ जाई? ये घर दुआरा का तोरे के चली का? नाही, कहा कि मतलब हम जात रहे घर, हम तो देखे ती निमिये की तरह रहे, तो हम कहीं देख लेते हैं। बस कैसे आऊ बाबा? आवे के मतलब है, आए ही आने। कहे रहे ना अच्छा, कि अपने बाप के लिया के आया। आए ही लिया के, आप विदाई करा दे जल्दी से। विदाई तो हम ना जानी। का जानत है? हम कुछ ना जानित, काहे मारेन? हैं? काहे मारेन? अरे होई गे गलती, हम कहे है तो। बता दी का कैसे मारे है? चुप रहा, शांति रहा, पहले इनसे हमका बतला दे। हाँ, बताओ सब। वही दिन आए न कहन हम एको सुटकुनी नहीं मारे, इतना ये बतलाने झूठ बोले। चला गदेला है नो झूठ बोल देन, हम तो तोसी सही कहत है। हैं? वो हमहू आए तबो तू सबे अकड़े हा, कतो कहत हा रस्सिया लावा बांध दी, कतो मतलब यह होत है। नहीं, वो बात ठीक है, लेकिन इतना छछंद हमको खेले, हम सी झूठ बोले, बतावा। और ये झूठ न बोले होते तो कौन इतनी बात नहीं कहता, हम जहाँ कहा तहाँ कह दिया, मारे ना कहीं गिर गए, को गिर गई? नहीं, मतलब बताओ, गिर गई हो? हैं? हाँ हो, कहत है गिर गई है, तो कहत है। देख ले। अनाज चला दर दिखा दी, जहाँ गिरी हैं, अंगना हमारे। का कहत है? हाँ। शांति रहबे कि नाय? ओका बरे का चाही तोका? तोरे कहे म नान। हैं? तोरे कहे म नान। तो केकरे कहे मा? पहले कहत रहे भले, लेकिन अब भाई सामने देखत है, कहत है गिरा, आप देख ले, ये बात यटे। अरे होई गे जान, हम तो कहत ही भाई। हाँ तो ठीक है। कहाँ, हाँ, बुलावा सबका। बुला अपने पतोह को बुलावा। दुअरवो न चलबे का? दुआरे न जाब, यहीं अभी छाहा रहा, यहीं बैठा है। हाँ, ये ठीक आबो करे, नहीं तो हमरो गाँव देश जाने। ये ठीक आबे करे, बढ़िया खुला है, पेड़ो है। जा बुलाया आवा फिर। हाँ, रुक। हट। अरे राम। लिया आवा। हाँ, लिया का आवत है। बढ़िया पेड़ पालो है, भाई आवत। तोहका जब एक दाँ कहि दीन कि जो हम कहि देहे अही के मारे यहाँ, त तू का बार बार उहे झूठ बोले वाला काम हमरे साथे जिन किहा, का बताइ देत ही। एक झूठ बोले बरे चला 100 ठी झूठ बोला। अब हमरे गुस्सा बहुत तेज लगी रही, तो चुप मारे रहा बे तनिके। अरे हमरा गुस्सा बा रे। जब कहन कैसे मारा है ना, वह लठिया उठा के आज तू लाठिन के मरवाई। चुप रहता है तू, मतलब दूसरे गाँव में आज एक मारा बात ओके ना है ना। दू दू दाएँ हम गलती मानत ही, लड़किया हमार गलती माने, हम माने, तब तू सबे अकड़ते जाबे, तो अगर चला हुक मजा लाई लेते नहीं, का करे क्या है? हाँ? नेटवर्क से दिमाग खराब। हाँ? हाँ। वह उनके ससुरुआ से आए हैं, दोनों जने बाप पूत। अच्छा। का कीन जाए? का करबे का, देख ले, पूछा का कैसे है। देखा जाए। कहाँ, हाँ? जहाँ बैरवा खटियो बिछाए, निमिये तरह। अच्छा, डर के मारा ना आया, तहाँ का है हम? और का, सुना? हाँ। ठीक ठाक आने से मानिए जानिए, ठीक है। हाँ। बर विदाई होए, नहीं तो कुछ ना होए। आवा। हाँ, ठीक है। हाँ। अम्मा हो, आवा हुई, आए, वो सब आए यहाँ। पिछवारे, बाबा के यहाँ खटिया बिछाई है। चला आवत हई। हाँ। आवा दुल्हन जल्दी। जैसे कहा थे। हाँ, हाँ। मैं आप काज निकाल लगावत हूँ, आवत तो है। आवे दे। लिया के आवत हूँ, दे दे। ले बैठ जा, कुर्सी के ला रे। अरे राम। खुशी रहा भैया। जय राम। ठीक है। जर गे। काहे हो? बैठे। कैसे जर गया? चिमनी अड़ाई के का तेल? रोटी बनावत रहे हैं। बहाना यार। ना है, रोटी बनवत रहन, जर गए नहीं। देखा नहीं? नहीं बनवत है का? झलका निकल गया, देखा, झलका निकलता है। हाथ गोड़ तोड़ के आए हो, चले हमका तो का बजाओ। फूली रही रोटी, उतारे न, पकड़े न, अंगुरिया घुसुर गए है, बाफ लाग गया है। बाफ जनते हैं। हाँ, तो भाप के लगा एक बार हमहू जरा रहे यार, हम आगी से ज्यादा भाप जौन आटे उ करत है। नहीं बाबा डाए रहन आलू। तो भैया हम ही कहत है, देखा, हम वो दिन आ रहे तबो अवे है नहुक भेजे रहे है, सबको कहा कि जौन तो उनका भेजा। हमार कहे के मतलब है बेटवा, देखा जौन कुछ होई गे, होई गे, बीते के उनका हमरेन घरा बा, ऐसे तो वह ना है। हैं? का कहत है? भाई हम ना जानी। ये का कहत है, पूछ ले। अब हम आ का, हम तो मालिक थोड़ी ही, मालिक पुरखा दास कहो है। मालिक के है, ना जान पावत है यार तई हम। तू जानबे का करे, जाने के तो का तू यार शांति रहबे। तू जान के का करबे? अरे हमहू जानी के है घर के मालिक, हैं? तू यार चुप रहा। वो कहाँ है ना जाने? अरे उनके घर के मालिक है, सबे जाने। नमस्ते। नमस्ते। बाबू। नमस्ते समधी। नमस्ते। का तई दुल्हन? का बा बतावा? या गोड़ हाथ तोड़ के, ऐसे न होए फंसाओ। का तोहका के फंसावत है? हम सीधी एक बात देखा, हम सीधा सीधा जानते हैं कि हमार कहे के मतलब यह है कि बतावा, विदाई कब होए? कब होए? हाँ। जब तोहार बेटवा सुधर जे विदाई हम तब कइ देब, विदाई हम आजुए कइ देब। बेटवा हमार सुधर गया है। हमरे में कमी का बा, बतावा? सामने नहीं हाँ? तोरे। बोलते काहे ना बाबा, वो तो मुंह पीछे बैठा है, मेहरारू बोल की ना है। गाँव के मेहरारू से बतलाए को तो खुलवाया। ओकर तेज है। नहीं, हम कहे भाई बतलाता है सबको तो। हाँ। अब भाई वही बीच में। बतला अब। गाँव के मेहरारू के मतलब भैया? अरे कुछ ना, बतउबे। आवा ऐसे गोड़वा लटका के बैठ जा तू। अब बतावा कायदे से। ना बोली। हाँ। नहीं बोलब बहुत मालिक बनत हैं। बहुत, बहुत खौखिया था घर। ये तो कहा था हम मालिक ना तो तोका बुलाए है। अरे मालिक नान काहे? पुरनिया हन मालिक बना रही के रहे। भाई जौन का, हम तो मालिक नान। वाह, देखा, इनके घरे मालिक के है यार, ना समझ पावत है हम। काहे बस, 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 इनका का बोल, बोल, इनका ये जान ले, इनका बोल, बोल का। हम कहते ही बन गया, कहाँ मेरे घर के मालिक? नहीं, हम कि तोरे घर के मालिक ना है ना। हम सौ में सीधी एक बात करा चाहत है, 100 में एक बात, साफ साफ। हाँ, बतावा। कि आज आया ही आने। अच्छा, हम सोची घूमे उमे आए। नहीं, घूमे टहरे हमरे पास इतनी समय ना है ना। काहे से कि हमरे घरे अबहीं खाना पीना के बहुत परेशानी चलती है। अच्छा, वही बिना आई ना, मतलब दिक्कत होती है बनवा। हाँ, दिक्कत होती है। अब याद आउबे भतीजी के। का रहा था? काहे? दू दू दाएं आए, हम आए, ए आए न बे कहत हा। दू दू दाएं ना, दू दू सौ दाएं उबे, जौन करम करे हैं तोहार लड़किया। दू दाएं आए तो कौनो एहसान ना करे हमरे ऊपर। तो राशन पतोहू को फंसे आया है। तो का चाहत क्या है? का चाहत है का? जैसे कहा था दू दाएं आए। कुछ ना, तैयार कराओ, विदा करा, हम लिया के जाब। का हो? का कह रहे हो इतने? हम कही बताओ, राशन खत्म होई है का? राशन ना खत्म हो गया। तू का कह रहा है, पहले ही बतावा। तू का कह रहा है कि जाए के अपने बाबू के लिया के आ, तू आए तब विदाई होए। अब लिया के आए, सीधे सीधे विदाई के जाए ना, उल्टा तो जान लग, उल्टा केस कर तोरे ऊपर। का उल्टा केस करबे के था बिना? जान ले, हाँ। अकड़े जी, मतलब हमरे बिटिया अकड़े जी, अकड़े जी, बिल्कुल भी ना करे। नहीं गड़बड़ा गया भाई ने। बिटिया हमरे मारबो करता बे, के ज्यादा केसो करे तू। चुप रहा तू, शांति रहा। हाँ, तो हम साफ साफ पूछा चाहत है कि विदाई करबू कि ना करबू? बता दे हमका। विदाई करब, लेकिन हम लिखा पढ़ी के साथ करब, कोर्ट से विदाई करब। जहाँ कहा हुआँ लिख दी, चला, अबहीं चला, अबहीं लिखबे, यही लगते लिखा। हाँ, चला कोर्ट में। हाँ। कोर्ट का मतलब का बा? कोर्ट का मतलब का बा? जिम्मेदारी लेबे। तो का अबे तक जिम्मेदारी ना रही का? हाँ, कौन जिम्मेदारी? कौन जिम्मेदारी रही है? कौन जिम्मेदारी रही, हमका बता दे। तो मारते हैं। हाँ। जिम्मेदारी लेते तो मारते हैं, तो कहे होबे कि मारा। अरे भाई, हम जब ना रहे घरे में, हम सुने पाए, खुद इनका हम मारे पीटे है। एके मतलब है यार, तू सब बात का बढ़ावत हा, कुल मिला के। नहीं, कौन जिम्मेदारी, कौन जिम्मेदारी लेबे के लिए? फिर लेबे, फिर पीटी है ऐसे। अरे गलती करी है तो मतलब कोर्ट से तोका विश्वास है, भरोसा है? हाँ? हाँ, बिल्कुल विश्वास है। तो ठीक है भैया, जैसे तोहार इच्छा हो, तोहार मर्जी है, कोर्ट कचहरी कर लिया। चलो ठीक है, करा मुकदमा करा, वहीं पे हमहू उ करब और तुहू करा। चला ठीक है, चला हो, अब हो गए, सुबह कोर्ट कचहरी करे। हाँ, जा, जा, अरे यार, तू का समझा था? जा, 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 जा। नहीं चिल्ला ना, तू सुबह उसे रईस आदमी यहाँ सब सुनिए, का कहिए? तो कैसे हुए बार बार यार, तू सुबह कहा था कोर्ट कचहरी विदाई होए। गलती कर बेटवन के आँखों में गलती कहे, हाँ, हम गलती माने बेटवा, आज गलती मानी दू दू दाँव। का बार बार उहे गलती कहे बा, गलती बे। अरे साफ साफ बतावा, विदा करबू कि ना करबू? विदा हम करब, लेकिन ये झूठ बोला छोड़ दे, वही दिन विदाई कर देब हम। सुना, मेहरारू का बतलाते, हमसे बतला, मेहरारू का बतला। अबे तक तो कहा हम मलिके ना है ना, और भाई कहा था मेहरारू का बतलाता है। हाँ मालिक हम आई, बतला, जाए चाहता तो जा। नहीं तो कोर्ट कचहरी से होए। शांत रहा। कोर्ट कचहरी से नहीं, ना, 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 ठीक है। ना, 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 आप कोर्ट कचहरी खान छन छना से नहीं नीक लगता है। नहीं, अब तू सबे कोर्ट कचहरी की बात करता है, अबे कोर्ट कचहरी के चक्कर में पड़बे तो समझ में आए। घबरा जिन। का मिले कोर्ट कचहरी? समझ में आए का हम? हाँ, बिल्कुल, हम तैयार है भाई कोर्ट कचहरी का। तैयार है, हम तैयार, हम पीछे ना हटत। जिन हटा पीछे, चला यह कहीं देख लिया। अब यह जान ली, कोर्ट कचहरी में जब मामला चला गा ना, तो जब तक फाइनल ना हो जाए, न तू बियाह कर सका, न हम बियाह कर सकें। तू तो ना कर पाओ। हाँ, तो हमको कौनो दिक्कत नहीं। लेकिन तू बात नहीं समझत यार। बैठा बताई, हड़बड़ाए का मतलब है? हाँ? का चाहत? ये देखा हो। बात बढ़ाए कौनो मतलब है? अरे यार भैया, हम बीच दाएं गलती मानता ही, होई गे, होई गे। तू सबे लंग, मतलब लग्गस कर खिया बता। ठीक है, होए जौन होई क्या है, लेकिन बात बढ़ाए कौनो मतलब ना है बाबा, एक चीज, समझा? इनका चुप रहो। इनका कहता बोल बजी। शांत रहो। अगर गलती करे हैं, एहसास है, ठीक है, बाकी यहाँ तो का दिक्कत है? भैया, हम उहू दिना कहे चला, हम मानता है वो नालायकी के हैं। हम सब चीज करब, एक चीज हम पूछब। हाँ। मारेन काहे कि हमका क्लियर कर दे, बस बात खत्म। हमारे बात के जवाब देबे। हाँ, हाँ, बताओ, काहे बारे में? देख जवाब। चिल्लाए जिन बात करा। चिल्लाए जिन। आराम से बोल, आराम से बोल। का हो, ई बतावा। हाँ, आराम से बोला। सिखाए पढ़े आप, पहले हमका एक चीज बतावा। का भा? उनका इज्जत, मान, सम्मान, मर्यादा में रहे कि कैसे उनका सिखाया कुछ? मारी तोहका? बात। अच्छा, एक सब पॉइंट पावा। ई बतावा। हाँ। फोन में हंस हंस के कैसी बतलात रही ही? कब? कब काहे बिना मारे है? तो हम बताई, बोलाया। बुलाई लाइट है। बताउबे का? और सुना। हाँ, सुनावा। इतना दिन हो गया हमसे कबो हंस के बात करी ही? एक रोटी कम देती हमका ठीक रहन, लेकिन तू करमो न करे हो बे। बोली ना कब हो। वैसे आई है तो कहाँ से तो? अरे यार, सिखाया है तू? चुप रहते, फालतू बात ना कर। हाँ, एक खुद। फोन में इनका सुना। सुन पहले, शांति रहा। ए भैया, उहे जब आ रहे रक्षाबंधन का लिया जाए बरे। अच्छा। हुआँ के उसे बतलात रहे, उहे बात इनके खटकत गया है। अरे हम कहते भतीज लागे, हंस के बतलाए लेन, तो कौन बेजा करे? उनहू को वहीं बताइए कैसी बात, यहाँ हम तो देखे ना आए हो। ए, अपने बुआ से ना बतलात रहे हंस के। अच्छा, के रहन अम्मा? भतीजा उनका, जो रुका, बाटे। बोलाए के हम ले आवत ही ना। लाओ, बुला लो, नतनी तो बताई। हदी पदी है, अब काहे को? हमसे काहे ना बतलाती हंस के बाबू? हम कहत ही जे घर में 24 घंटा रहे, का हंस के बतलाए, फालतू बात ना करा। समझ गया कि ना? हमका फालतू बात ना पसंद आए। बतला लेवा करा। चुप रहा, बिना मतलब के ना बोला। समझ गया कि ना? या कोनो बात क्या है? यही बिना गुस्सा लाग रहन मारे। हाँ, रुक जा, मारे हाथ। हाँ, तो फालतू जिन बोल्या। अब हाथ ना उठे हमरे बिटिया के ऊपर, बस हम विदाई कइ देते हैं। अरे, केहू पागल कुकुर ना काटे है केहू के। विदाई कइ देते, लेकिन हाथ ना उठे। बाबा, यहाँ आई गई। जा। ए, कह दिया। क्लियर पूछ ले जौन पूछे को। अब आप दोबारा लेकिन ना उ करे के चाहिए, जौन ही हो, ही फाइनल। नमस्ते। के आ दुलहिन केसी आ, ओह दिन जब ये आने आ रहे हैं तो तू जो नाटे बतलात रहू। राखी के, राखी के। राखी अंजलि का भैया तो रहे ना, हाँ? अंजलि के भैया के है? जो अंजलि का सहेली है। अरे। इतना नीक लड़किया है वो, ये जान ले कैसे खर ऐसे धई देबा जा तो बाहर रहा थे, तो सब आ रहे हैं। वो रखिए का हाल चाल पूछत रहे। बोलवा देते हैं, मनहु काहे परेशान नहीं, फोन करा, बोलाओ। तो खुदे देख लेबे, हाँ, के रहन, के ना रहन। विश्वास तो होइ जाए, तोका लागत है कि बस दूसरन से बतलात रही। जो जैसे करत, ऐसे जाना ये सब फालतू बात न कर। चला दुलहिन, ठीक है, ये जौन भी गलती केहेन, अब जानती है, हम तो कबो घरे में और के माई यहाँ कबो तोका कुछ बोली ही, हम ही कबो कुछ बोले हैं? हम कहाँ कुछ कहते ही, जोरे बोलत हैं। हेलो भैया, भैया, कहत ही तनी घर आई जाबे का, कहाँ हा? हाँ, हाँ, घर आई, आई जा। नाही, कुछ ना वैसे। हाँ। नाही यार, उस काम ना है, अकेला आओ, अच्छा नहीं तो। हाँ, आओ। बहुत अच्छा लड़का है, देखा फोन करे, कहा था छान, उस कौनो काम हो लिया है, एक आध जने। को इतनी बड़ी बात, इतनी छोटी बात, कितनी बड़ी बात। अरे, त कहे यहाँ ना शंका की बीमारी जेकरे घुसुर जाए, उसी बड़ा मूर्ख काहे बरे इनका 20 दान हुई, उ बतिये बरे इनका घरो मारे रहे। अरे, तू भाई चीज ये पहले क्लियर कर देते, तो बात है खत्म हुई यार। समझा? घुमावत आ जाए, दही आवत आ, कुछ ये बतावत आ, कुछ ये पहले बता दे। औरो कौनो मन में हो बता दे, नहीं बाद में फिर अरे भैया हो, और कौनो बात ही ना है ना। मतलब तू समझा कि ना है? मतलब हमेशा मुंह फुलाए रहू, बस हंसू बोलू जिन। क्या कहे नहीं बोलत रहे, अपने आप ऊपर से खुदे ना पाई जात रहे। जहाँ से आवा ना, हंस के फाट पड़ू इनके ऊपर, तब खुशी रही है। अपने सहूर देखबे ना करी, दूसरे कहीं हाथ वो चाहता है ना। वह हाल यह है, बिना मतलब के। का करी जाए, पानिया जा ले आवा। पानी वानी रहे दे भैया, पियास ना है ना। अरे, अब क्या बताई? रुक जा, क्लियर हो जा, पानी पिए, जौन कहे तौन। नहीं, नहीं, पियास ना है हमरे, पानी वानी ना पीबे। अरे, अब तो होइहे बहुत बगलिए हैं। कौनो बात हो, सही से ना पूछबे, चिल्लाए लगी, मारे लगी है। और फूफा? बैठ भैया। का भवा? भैया, टूट गया। देख लिया। ये नहीं रहन है। देख ले, चश्मा लेहे वाला लगा के देख ले। और फूफा? का कौनो बात है का? बतियाई ले अब। जौन उहे भैया बतलान रही रखिए का रहे ना, उहे आए देखे ने जर बुताने। देख ले कितना सीधा स्वभाव है। अब आप बुआ है यार, का कौनो पूछे है? अरे हाल चाल ले भाई। कबो भी हिक मार तो कहूँ समझावत रहे हैं कि बिना मतलब के, बिना कौनो चीज जाने समझे, उ करे के न चाही। समझा? अब भाई, उसे कौनो बात ना, हाल चाल लेत रहे हैं, और ढेर दिन बाद वो मिले रही हैं। बस भैया, जा, जा। एक दिन साथ देंगे, वो ऐसे छोटी छोटी बात कर रहे का है, हमू जात रहे थे, बाबूगंज जात रहे कुछ जरूरी काम से। कुछ और पूछ ले आबे हो। हाँ, जा बेटवा, जा, जा। अब होई गए, तोका शांति मिल गई ना? अब हमका का पता के हन के नहीं, हम तो भाई यह सोचब। आहे, यही रहन कि ना आए? तो यही रहन ना? हाँ, यही रहन है। हाँ, बात तो गाँव में केहू, अरे यार, कम से कम छोड़ के बोलत हिन तब ना पूरा गाँव हम सबसे। हाँ, तो तोका जब पकड़े लागे ऐसे मनई तो का होए? कहते हमारे बिटिया कबो ना तोका कुछ कहा, चाहे भौजाई से बतला। अगर ऐसे हंसे बोले पे आदमी उ करे लागे, दुनिया में केहू के बातें न करे, घरे के अलावा महतारी फालतू, फालतू ही। हम यार, केहू अगल बगल के मेहररुओ वहाँ आई जाती, हम कही जा ठीक है, का मतलब है, अकेले उ बिया थी, अकेले उ बिया थी, हम कही ठीक है, बहनी दे अगल बगल है जे है अड़ोसे पड़ोसे। हमार बिटिया उधर खाइए ना, लेकिन इनका इतना शंका ना करे के चाहिए। हम फालतू, फालतू है, बदतमीजी वाला बात कर रहा है। तो भैया हो, आप बताओ फाइनल। फाइनल ये है। का, तैयार हो जा। कोर्ट। हैं? फिर यार, जब कहा तही होए, तो तू मतलब, जो बात शांत हो, ये कोर्टन के साथ हो, तो वो कब दिखाई दी? अरे, वो तू बोल भाई। सुधरी, ऐसे लागत जा दुल्हन, तू तैयार हुआ, बिना मतलब के इनके अम्मा जल्दी करवावा, हाँ, लिया जाए का। भैया, इस तो बहुत परेशानी है, जान ला, बुढ़ापा महतारी यही। ले तो वहाँ ऐसे जैसे टूट गया। जर गया हाँ, भाप लाग। पहले ये चीज ये पूछ ले होते के रहन, उन्हों बता देती भाई, हमका शंका भय तो शुरू करा। शंका भय, शंका भी भूत होत है। जो शंका ऐसे करबे, मेहरारू मनसेधू के रिश्ता कबो न चल पाए। हम जानता 10 ना पूछत हई, बताओ के रहन, बताओ के रहन। का बताओ? नहीं बताओ रे, तू है गुस्सा के मारा हम जड़ देहे। जड़ देहे, जड़ देहे, बड़ा ताव रहा ज्यादा नहीं मारे, एक का डंडा मारे मात्र बस। ये दोबारा गलती अब भाई तोहरे एक डंडा मारी तो का होए? लाग तो है। तो वह है, दूसरे के साथे गलत करबे तो गलत होए, जौन कहे है। का हो बाबा? फालतू हमका ई सब ना रिश्तेदारी नातेदारी, हम कहित प्रेम से बीत ही जाए, वह सब कुछ हुआ। सही है भाई, हम तो कहते देखा कौनो एका ना, लेकिन देख ले, ये छोटी बात अगर पहले नहीं, ठीक है, बस अब हमार हियाँ लास्ट दिन है ये वा। अब आज के बाद हम हियाँ ना आउब, आया जाया आपन प्रेम से, होइ गे, बहुत देख लीन। अरे आया का, आए के मना करे, हाँ, हमरे बाबू की इज्जत ले ले और बता दा तू का। तू ले आई। बस करा, अब तू जिन बोले बस। तोहरे वजह से। चला। लिया जाबे। टेम्पू पर से। नहीं, दे दे। चाबी दे दे, चाबी लेत रहा। वही जा, गौ कम धरिए दे दे। हमका का? उठबे तू कि ना उठबे? हाँ, उठा। इनका तो वहीं वो सो तो घूमा कह देता। हाँ, गाँव में वहीं खाए खोए पकौड़ी तो विदा कह देता, गाँव जा घूमे। हाँ, घूमे में जिन जा कर। जा, जा, घरे वाला लेके आवा जल्दी। जा लेके आ जा। हम ना जा, मरिहे भाई। जा, आवा, बाबा, आवा, कहाँ ले? जा। के मारे सब थिया, हाँ? गाड़ी तो हम चला दो बाबू। एक काम करते हैं। तो तू लिया के इनका जा। हम टेम्पू चलाओ दे लिए। काहे बरे? हाँ, देखा था हाथ होता ही तो का भाव उसी एक्सीलेटर इतना ना जुजुआ ना, जा लेके आओ। दिखावे भी ना है ना। हाल ये है। तोहरे जिम्मेदारी में विदाई करती वही। हाँ। ओकर परेशानी कुछ न होए का समझे रहा, हम अही ना बतावत अही, होई गई एक दान नदानी कई देहन, गलती कई देहन। हाँ, तो ठीक है। भाई, अब दोबारा न सुने, ये जान ले। अब बताए तो कई दाएं बताई। अरे ठीक है बाबा, तू तो चलो ठीक है। खड़े जौन बाटे देखत हा, बंद बंद हो गया, ये सब बाटे। जात ही बाबा। हाँ, ले दुल्हन कुछ बर्फी डाल दे, सबको डाल दे। बाबू, तेल ना है। तेल भरवाए, कैसे कहता ना तेल है? जैसे रही वैसे बा, कतौ केहू लग गा ना है। ये उल्टा ही बोलत है ना हमेशा ही। इनकर ये बोलिए से हमरे गुस्सा लागा। जा, जा, अरे जा, जब कम होए डाल ले हम। जौन कहा थे तेल नहीं है। कैसे झगड़ा हो, इनका कहे के मतलब ही है। अरे जनते ना है, का बताई। बाबू बैठा। तू चला, तू दू जने, हम टेम्पू से आवत है। ठीक है, बस, बस, अरे नहीं, बस। नाराज जा फिर, एका मतलब नहीं ले ले भाई, चला आया, कौनो मतलब दिल बना ले, जौन हो अब एका फाइनल हो गया है। एका तब भुला गया। गलती जान ले। रहा, इसे पैसा ना ले। अरे हाँ, ना लिया। पैसा ना आओ, विदाई है। धरा जी। चल, अच्छा, हम चलते हैं। हाँ, चल। खुश रहो। जय राम। बाबू नमस्ते। हाँ, हाँ, जा, जा ना। चला जा, तू सब, हम आवत है टेम्पू से। हाँ? तू सब चला, हम टेम्पू से आवत है। चल दे, अच्छा। हाँ, ठीक। सिखा दी इनका सब। इतना टाइट ना हो जाए ना, तो सबे ऐसे सुधरते ना। हाँ, काई दुल्हन हो? हाँ। नहीं, 4-5 दिन ये गाँव घूमे ना। गाँव ना जाए, यहीं बैठा चुपचाप। बैठा तो बताई, तू बहाना देखा ना, का गाँव में तो का ज्यादा नीक लागत है। बिना मार कराए मनबे ना गाँव से। अरे कैसे घूम ली तो मनई देखी केकरे घर में के आ के ना। तो का जरूरत है यहाँ देखे तो का? तू सब अगर ऐसे जबरी करबे तो तारा इनारा ले लिया, देखे के न पाओ। तारा इनारा ले का, उहो यहीं ले आ, दूसरे के यहाँ लेबे तो फंसावे के कौनो मतलब ना है, बा बगली। अगर उहे तोहका हम कहा था इनका टिकटवा निखार दे, जाते न वहीं। हम कतो न जाब। हियाँ डरवावत रहत जब देखा तब। हुआँ जाए बिना ना हिम्मत लेती है, गाँव घूमे बिना हिम्मत लेती है, हुआँ रहिए तो जवाब पाउडर वाउडर चुका हुआ उनका ना, जहाँ खरीद दे। देहा तो दिन दिही लौटाई के। हम वो तर नहीं कोनो ऐसे बात किया, तनी मदद कर। दिही, उहे तो कहा था, लौटाए दिही, कई हजार देहे रहा। तू जान ले, हमरे लिए दुश्मन होइ जा, दुश्मन होइ जा, हमका तू कतो आवे जा ना देता। तो नीक चीजें बिना कहा तो जाए दे, लिया के चली तोहका। चला ठीक है, हम कतो न जाब, जा। कितना देहे रहा बताया ना, बात काटत हा। कुछ ना दे। अरे हम देखे ना का, अबे हमरे लगे है, बाबू के लगे भेज देब तो उन करिहें बतावे के परे तोहका। तो बताया जी, 800 रुपये दे रहे। 800 ना बतावत हा, हमरे सामने गिने हम 3000 रुपया। तो का बा दे, का बा दे? भगवान हमका देता, दे देता। हाँ, तो नहीं मिली यहाँ तो का दे दिया। तो एक मदद कर देत का बा, कि रोजी रोटी चल जाए। हाँ, अबहीं कौनो बूढ़ पुरनिया बुजुर्ग आ रहा, उनका नाम मेहरारू क तोहसी मदद होत बस। अब का करी, वही हमसे कहा थी, हमसे ना दुख देख जाए। तोहका लूटा बिना वो बनी नहीं है। दो ठी पकौड़ी 10 रुपये के बेसन एक खवा दी, तो 10,000 दे देबे निकाल के। नाही, मानत जानत है। उधर या अबे समय है, हम तो इहे कहब, नहीं फंस जाबे जौने दिन, केहू बचाए न बचबे, फिर इहे मान चला। चला ठीक है, अच्छा हम न जाबे, बात है खतम होइ गई, जा। कतो। नहीं रहा। हाँ, न जा, जा। छुआरे बिछाए है, तो एकर मतलब ना वहाँ कैसे चुप्पे से निकल जाबे। आए? खटिया हटाए ले जा, पहुड़े रात की जहाँ मन कहे, मच्छर नोचे त पता लागे। हम खटिया छोड़बे न करब, कहाँ से ले जा? पिछवारे बिछाए है का, हम जानित ना का? ना, हम बिचारे से हवा लागत। हवा लागत है। चला ठीक है, यहीं रहे, हम देखब बीचे बीचे। ठीक है। पाउब मौका तो हम ऐसे निकल ले सट से। और माई? सब ठीक है। ठीक हो? हाँ, भले। बाबू अबे ना पहुँचन का? आवत हइहें। अच्छा। आवत हाँ तो तू से गाड़ी से चला आया। माई? हाँ? आइए। चला, बढ़िया भा। हाँ, गाड़ियो लेके आए। भले की है। हाँ। कैसे बतावत हन, गाड़िया आई गया। बाबू रहन मिल गया ना, है तो पौबो न करते, जौन सहूर है तहर। हाँ, सहूर तो नीक है। कल गए रहन ना, परसों जब गए रहन, कहन कि अंगना में गिर गई रहीन, इतना झूठ बोलत हैं। का भका दिक्कत क्या है, हम कहते तो मारे रहा, सही से बता दो, का कहे अंगना में गिर गए हैं, जना कमजोर है, गिर जाब अंगना में। एक बात पाई जात ना, वह 50 बार ओंटत तू, ऊ आदमी हो तू। तू हो तो ऐसे करत है। हाँ। हम कहा से पहले आपन देखा। का देखी है, का देखी बताओ। चिल्ला जी ना। अच्छा, ये दिमाग ना लड़ाई खराब करो। कोई दिन। बाबू, वो आई गई। का बाबू, बहुत जल्दी पहुँचे कैसे? हैं? अरे, वो बिरजलाल के बेटौना आवत रहा, हाँ। हमें मिल गया। हाँ। तो कहे कि कहाँ हियाँ? हम कहे, "बताए होगा, का आओ फिर बैठा?" हम कहे, "क्यों साथ इतना है ना?" कहे, "नहीं, बहुत तेज गाड़ी चलावत भैया, हम तो पकड़े रहे हैं जोर से।" हाँ। हाँ, हाँ। माई, हम जाते हैं अंदर। जा। बहुत तेज गाड़ी चलावत अरे, मारा। बहुत तेज चलउबे करते, इतना बैठा रहे, उड़ा खाओ वो माई तू? हाँ, खाए। चला भले यार। माई हो, हम अब जाते ही दवाई के। कथक दवाई? हाँ, ठीक है। अरे, हम कोलगेट लगा लिया तो सही हो गया था, तो तू आया यहाँ पे। नहीं जा, अपन लाई लिया, बनरवाल उल काव कहा थी, ओको लगा दिया, जरा है, नहीं तो पता लाग, छाला फाला पड़े। चल के बाद में। गड़िया के। जाए, हम कपड़ा उतार दी माई। हाँ, जा, उतार जा, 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 खाए पी ले, जा। वहाँ खाए पे होबे न करबे।